हमरे चैनल में आपका एक बार फिर स्वागत है। आज हम बहुत ही अच्छी रेसिपी लेके आई, बहुत ही टेस्टी है और आसानी से बन जाए। घर पे जौन सामान रखा है, उस बने। चार टमाटर के हम पहले मिक्सिंग जार में डाल के पीस ले ही और ऊपर वही मिक्सिंग जार में धनिया का पत्ता, हरी मिर्ची चार ठी, तेज पत्ता, जीरा, काली मिर्च, अदरक, प्याज, सारी चीज़ डाल के एक बढ़िया सा पेस्ट बना लेबे। थोड़ा सा पानी डाल के पेस्ट बनाई है। पीसे के बाद एका भी साइड में निकाल लेबे। अब ले ही एक लौकी, लौकी के छील ले ही, अब एका कद्दूकस कर लेबे हम। नॉर्मल लौकी है छोटी सी, बीज बहुत कम है, कद्दूकस हम कइ ले ही। अब एमा हम कुछ चीज़ ऐड करम, आपका दिखावत ही का का ऐड करम। हम एमा भुना जीरा ऐड करते ही, काला नमक 1 चम्मच ऐड करते ही, धनिया मिर्ची जो ना काट के रखे ही, धनिया पत्ता और मिर्ची का, ओका ऐड कर दे ही। थोड़ा से हम एमा लाल मिर्च पाउडर ऐड करब। एक प्याज का चॉप करके रखी ही, ओका ऐड कर देबे। स्वादानुसार नमक ऐड कर देबे, हल्दी पाउडर ऐड कर देबे, जीरा साबुत ऐड कर देबे। बस सब चीज़ का मिला लेबे। एमा बिना पानी डाले हम बनउबे। पानी की जगह हम एमा दही यूज करबे, दही के खट्टापन से ही बहुत अच्छा टेस्ट आए। अच्छी तरह मिलाए देबे। फिर एमा हम इतना आटा डलबे जिससे हमारे ये सब्जी के बॉल्स अच्छी तरह बन जाए। चला फिर आटा डाल दीन जाए। गोली बनावे तक, मतलब आप जिसे गोली बना सके उतना एमा आटा ऐड कर दें। हम 4 बड़ा चम्मच ऐड के ही आटा, बस मिला देबे और मिलाए के जौन है दही ऐड कर दे। दही ए बरे ऐड करब कि बाइंडो कैले और एक अच्छा टेक्सचर और टेस्ट आ जाए। दही मिला देबे, फिर हमार ई पूरा आटा तैयार है, देख सकत ही। अब एके हम छोटे छोटे बॉल्स बना लेबे। आप चाहे जौने भी शेप में बनावा चाहे बनाए सकत ही, देख सकत ही। हम बॉल्स बना ले ही, आधा बाल के फिर बना लेबे। इधर हम कढ़ाई रख दे ही, कढ़ाई में सरसों के तेल ऐड कर देते ही। आप कोनो भी तेल ऐड कर सकत ही। तेल ऐड करे के बाद एमा हम जौन बॉल्स बनाए ही, तेल गरम कर लेब और बॉल्स का तल लेब सुनहरा होए तक। आपका दिखावत ही, आप देख सकत ही कितना अच्छा तल उठा है। अब एका हम बाहर निकाल लेबे। बाहर निकाले के बाद यही तरह और तल लेबे कढ़ाई में। कढ़ाई के आंच पहले तेज रहे, फिर बाद में मीडियम आंच पे कइके एका सुनहरा भूजे का है, जैसे कि अच्छी तरह ये अंदर से भी पक जाए और बाहर से भी पक जाए। ये ऊपर से एकदम क्रंचीनेस रहे और अंदर से एकदम सॉफ्ट रहे, बहुत ही टेस्ट लागे। आप इहू तरह एका खाए सकत ही चटनी के साथ। देख सकत ही अंदर सॉफ्ट है और बाहर कुरकुरा है। अंदर जो ना अच्छी तरह पक गया है, तेल ज़्यादा रहन तो ओमा से निकाल दे रहे हैं। 1 चम्मच तेल में खड़ा प्याज, शिमला मिर्च और टमाटर ऐसे बड़े बड़े टुकड़ा में काट के ऐड कर दे ही। थोड़ा एका सौटे कर लेबे। ओकरे बाद एमा हम मसाला ऐड करब। हम दुई मसाला आपका पीस के दिखाए रहे, एक हरा वाला रहन है और एक रहन है टमाटर के प्यूरी। चला फिर थोड़ी देर एका भुने के बाद एमा हम जौन हरा वाला मसाला पीस के रखे रहे, ओका ऐड कर देबे। ऐड करे के बाद एका चलाए देबे और एमा लाल मिर्च और हल्दी पाउडर ऐड कर देबे। धनिया पाउडर हम नहीं ऐड किए, धनिया हम पत्ती पीसे रहे हैं। अच्छी तरह चलाए देबे, जब तेल फ्लोट करे लागे तब एपा हम डाल देबे टमाटर के प्योरी। चार टमाटर हम पीसे रहे ही, अब डाल दे ही, अच्छी तरह इहू भून लेबे। जब मसाला हमार अच्छी तरह पक जाए, एमा तेल ऊपर दिखे लागे, फ्लोट करे लागे, त एमा हम पानी ऐड करब। पानी क्वांटिटी हम ज़्यादा मात्रा में ऐड करब, जैसे जौन है, ये हमारे जौन ग्रेवी बने, वो जौन बॉल्स बनाए ही, वो एब्जॉर्ब करे। ए लिए हम लगभग 2 गिलास पानी ऐड करब। स्वाद के अनुसार नमक ऐड कर देबे। देख सकत ही बॉयल हो गया है पानी। और एमा हम जौन बॉल्स बनाए के रखे, ओका ऐड कर देबे। ग्रेवी भी देख सकत ही, कितनी है। बाद में सारे बॉल्स ग्रेवी एब्जॉर्ब कर लिए, सूखी होइ जाए। इस तरह दुनों तरह का नाश्ता आप एंजॉय कर सकत ही, चटनी के साथ सूखा वाला भी और ग्रेवी वाला भी खा सकत ही। ऊपर से टोमेटो केचप के साथ गार्निश कर दें धनिया का पत्ता डाल के। बस बहुत ही टेस्टी ये हमारा नाश्ता बना है। आप प्याज भी ऊपर से कटिंग करके डाल सकत ही, मिर्ची भी ऐड कर सकत ही अपने स्वाद के अनुसार। वीडियो हमारा अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब करी, बेल आइकन का दबाई दी, जिससे जो भी वीडियो डाली आपके पास पहुँच जाए। यही तरह न्यू न्यू रेसिपीज़ के लिए हमरे चैनल सब्सक्राइब जरूर कर लेई हैं। इस आटा और लौकी के टेस्टी टेस्टी रेसिपी का एंजॉय करें और वीडियो अच्छा लगे तो लाइक के बटन जरूर दबा दीजिए। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम जी।